ए भैया, हमें छोड़ दियो, ना लइके चलो भैया, हाथ जोड़ी ते। हाथ गोड़ ना जोड़ो तो चलो तो बताई। भैया। यह देखा तो है, लागत है पाए जाबे आज। काकी, का हेरत हू, केचुआ? मछरी मरबो का? भैया, केचुआ नाहीं हेरित है, सफड़ुआ हेरित है। सफड़ुआ? हाँ। अरे, तो उ पेड़वा के जरिया में घुसरा है। भैया, पेड़वा के निचवा निकरत है जरिया के लगा। वाह रे काकी, वाह रे काकी। खायो ना है कबो का सफड़ुआ के सब्जी? अरे, हम बहुत खाए हन, बाजार से खरीद लाओ। अब तू ऐसे बताओ, जब फ्री के मिला था, तब बाजार से काहे खरीदी? अरे, खोदो दादा, खोदो। तब? कौनो दिक्कत ना है, हम जात रहन खेते। तो भैया, तुहन हलो खोद के हेर दियो, जाते हो तो। उतना टाइम है ना काकी, जाना ना है। हमसे बतवाए के तो टाइम रहा, कोनो काम बताए तो टाइम ही नहीं रहा तोरे लगा। ठीक है ना, बतवा जाए थे और का। हम आज से बोले ना, बोल का आई दे भैया, का भागा जात? अरे, ऐसे निकरत है चाहे जहाँ काकी। पेड़वा के जरिया निकरत है, आरी आरी पेड़वा के। अखिन तोरे फूटा परा है, इज्जर होए तो ऐसे निकरि आई हिम। हाँ, हाँ, भैया, जब अरे, कहूँ अलगे हेरो, अलगे हेरो। ठीक है? जाइत है। अच्छा, एक बात बताओ काकी। का बताई? कहूँ लड़की हेरो? लड़की हेरी? लड़की का करबू? शादी करे खातिर। शादी करबो? हाँ। हे भैया, तुहे कौन आपन बिटिया देई? अरे, हम अपना खरती ना हेरी थे, मने हमरे में कौनो कमी है, अपन बिटिया कौनो ना दी? काहे हियाँ हम लाई थे तोसे फुटबॉल खेली थे का? फुटबॉल नाहीं खेला था, तोहरे घर में 6 महीना से ज्यादा टिकते ही नहीं कोनो मेहरारू। हम अपना खरती ना हेरी थे, अपने भैया के बियाह करबे, ठीक है? अब आपन ना करबे। ठीक है भैया, अपने भैया के सदिया करबो, लेकिन तोहरे घरे तो मेहरारू भाग जाती, रहते ही नहीं, के अपन बिटिया दी तुम्हें सबका? के भाग गए, के भाग गए? काहे, तोहार मेहरारू तो नहीं ही? अरे काकी, ओकरे अंदर कमी रहा, कमी। ठीक है? कौन कमी रहा? अरे अब भाई, का हम आपन बेइज्जती करवाए? उ जब से हियाँ आए, संझा सुबेर खाली उ पता नहीं कैसे बतवात रही रात दिन, तो हम भाई छोड़ दिहन। अब भाई के बियाह अपने अगर हम करब, तो खूब ठोक बजाए के करब और खूब रुपया अधिक लगाए, लेकिन संस्कारी बिटिया होए के चाही भाई। ठीक है भैया, कहूँ हमरे नाते बाते में होई तो बताई देब। हाँ, ठीक है, 6, 7, 8 लाख रुपया खर्च कर दे, कौनो दिक्कत ना है। ठीक है भैया, का? ठीक है, बताओ काकी, हाँ? जा, हम तनी वो पेड़वा करी हेर ली। हाँ, हेर लियो, हेर लियो। कहाँ रहे हो? कहूँ ना, ऐसे गउँवा में यहाँ रहे। अरे यार, दिन भर यार बाहर भागा रहा तो कौनो काम काज करा करो भैया। आज बाजार लाग है, चला जाते बाजार, सब्जी ले होते हो, हम कब से इंतजार करी थे। सब्जी ले आई? तब? काव काव लावे के? अरे, अब जौन तोरे समझ में आई, नीक नीक जौन सब्जी रहे और हरा सब्जी लेके आयो। हाँ। लौकी ले आइबे? तोहका तो लौकी बहुत पसंद है यार। ठीक है, ले आओ, लौकी ले आओ। ठीक है, भिंडी ले आओ, देख लियो बढ़िया से, तब लेके आओ। तो या तो गिनाए जो कि का का लावे के है, नहीं ले आए तो बाद में परपंच ना कियो कि एका खदियरो ले आए, हमें नीक नहीं लागत है। ठीक है, तू जाओ ले आओ, जौन तोहार मन कहे जौन तू ले आओ, ठीक है? हाँ, लाओ पैसा। ले। ई का, 500 में होई जाई? अरे यार, बजरिया खरीदबो। तो 200 रुपया के पेट्रोल भरावे के ना मोटरसाइकिलिया में। एक काम करो, 500 के पेट्रोल डला लो। ठीक। जा। झोरा का ले जाई, पन्नी में यहाँ मिलबे करी। अरे, रघु यहाँ मांग लियो। वाह रे बप्पा, पूरा जिंदगी खराब कई के तू चला गयो। अगर हमरे नामे तू खेत बारी करे होते हो, तो ई दिन काहे देखे के पड़त? चाचा के नाम लिख के तू चला गयो है। तूका जान से मार डारिन, अम्मा क मार डारिन। अब हमरो जान लिए खत्ती लाग है। कौनो मेर हम जान बचाए क आयन है। मन के हाथे से तो ना मरब, हम जाई तो खुदे आत्महत्या कइ लियब। कवन बिटिया हुए पुल्हा की ताड़त ही नहरिया में यहाँ। आए, ई का करे जाती हो? चल देखे तो। ए, ओए! के हो? का करे जाती हो? उधर आओ, उतरो। का करे जाती हो? भैया, मैं और कुछ ना कहूँ, हम ऐसे लाचार हैं। तो लाचार ही तो, मने ये नहरिया भरा है, पनिया गिरत है, गम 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 गम, कहाँ जाती हो? हम मरे जाइत है भैया, मैं मरे जाती हो? हाँ। ये का है? हैं? हम मरे जाइत है, हमें ये दुनिया में जे कोनो हक ना है, मैं छोड़ दियो भैया, तू ना रोको। सुनो, का नाम है, कहाँ रहत हो? हमें छोड़ दियो भैया, छोड़ दियो हमें। कहाँ रहत हो, आय? के हो, कहाँ रहत हो, आय? हमें छोड़ दियो भैया। गाड़ी बैठो, गाड़ी बैठो, चलो। हम ना आए, हम कहूँ ना जाते। सुनो, सुनो, गाड़ी पे यहाँ बैठो, जब जीव तहार शांत होई तब तू बताओ कहाँ रहत हो, काहे तू आत्महत्या करे जात हो। चलो हम अपने घरे ले चली थे तुमका, चलो। नाहीं भैया, हम नाहीं जाबे केहू घरे। हमें परावा ना समझो, हमें ऐसा समझो कि हम समाज सेवा करी थे। बैठो, गाड़ी बैठो, तू परेशान न हो तनको, हम तुका कुछ कहब नाहीं। बैठो, बैठो। अरे भैया, हमें छोड़ दियो ना, लइके चलो भैया, हाथ जोड़ी थे। हाथ गोड़ ना जोड़ो तो चलो तो बताई। भैया, हाथ जोड़ी थे, हमें छोड़ दियो। भैया। का हुआ? ये क्या हुआ? चाहे जो हो, तुझसे कोनो मतलब है? तू चलो। अरे, हमें छोड़ दियो भैया। चलो तू। कौन बिटिया हुआ खदरवा ओकरा साथे जबरदस्ती करत है? अच्छा, कौनो बाना है तो हम निपट ली तब जाई हम। हाँ, जाइत है गिल्ला दे के आइत है, धान भर पूरा छगड़ियन का चराई दीन ही। बड़ी रिस लागत है, इतना इतना नुकसान होइ जात है हमार। यही लगवे जाइत है, कह के आइत है। ए काकी, हियाँ आओ तो। का हो बहिनी? का करत ही धनवा खेतवा में? देखत ही बहिनी, पूरा धनवा भर चरावा है हमार। हाँ, चरा तो है काकी, हियाँ एक ठो बात बताई। कहा। कहत रहन ना, हाँ। गन्ना बहरे, हाँ। और खदरुआ कौनो बिटिया भगाई लावा है। ओकरे साथे जबरदस्ती सही में करत रहा, फुराई? घेराए लिया आवत रहा। फुराई? हम पूछन तो कहते, "जाओ अपन काम देखो, ऐसा मतलब ना रखो।" हाय हो दादा, ये कुल हमें दोनों भाई छिनरा लागत हैं। अरे हम देख के आई थे, कलिहा चली बताई। कलिहा बहन के भाईवा कहत रहा कि हमरा भाईवा के मतलब रिश्ता कराई दियो कहूँ। अगर ये कुल नीके होती तो पहले आपन बिहावा करत, तब बाद में खदरुआ करत। काकी तहार बतिया सही लागत है, लेकिन हम देख के आन, तुमकन चली बताई दी। हम तो देखबे नहीं कि चली हम देखी। चलो देखो। चलो देख के आवा जाई, तब कहा जी से बाबूलालवा से। आओ, निकल। अपने आप का बहुत सीधा बनत है। ठीक है, आओ। हाँ। आओ। ए भैया, छोड़ दियो हमें ना, हम चले जाइत है, वही जगह हम जाइत है। कहाँ वही जगह जात हो? जहाँ हम रहे। मरे जात हो? हाँ। नाहीं, तुमका मरे नाहीं है, हम तुमका मरे ना दियब, तू डेराओ ना। चलो। नाहीं भैया, छोड़ दियो हमें ना, हम जाइत है वही जगह पे। कहाँ वही जगह? जहाँ हम रहे। मरे जात हो? हाँ। नाहीं, हम तुमका मरे ना दियब। तू चलो घर में तो बताई, हम यीशु लड़का नाहीं हन, बहुत संस्कारी लड़का हन। सुनो, सुनो, देखो, कुछ जीव अस्थिर भा होई, आपन नाव बताओ तो बताई हम। कौने गाँव रहत हो? हमार नाव है खुशबू। कौने गाँव रहत हो? घिसिया मंडी हवा। अच्छा चलो ठीक है, तू घर में चलो, हम पानी ले आई तुमका, खरती पी लियो, ओकरे बाद में यहाँ और पूछित है। आखिर कवन ऐसन वजह है कि जान दिए जात रही? पहले एका पानी और खाना खवाए पियाई दी, ओकरे बाद में यहाँ निश्चिंत में जब होइ जाई तभी अपने पूरा बात बताई कि काहे मरी जात रही। घसिए ना है, ऐसे सब काटे हैं, हमें लागत है। लाओ नगदा है काका के महन काट ली गन्नू, यह लग ना है। भैया। का भौजाई? तहरे लगा आए ना कामे से। बताओ। कहत रहनी हाँ। कि तहार छोटका भाई कौनो बिटिया भगाए लावा है। बिटिया भगाए लावा है? हाँ। तार दिमाग खराब है का? वो बाजार गवा है कि बिटिया भगाए लावा है? अरे भैया, हम सागनियम में देखे नहीं। कौने सागनियम में देख लियो, कौनो दूसर लड़का रहा होए भाई। अरे उन्हें खदेरू का हम नहीं पहचानी था, उ नहीं रहे। बिटिया भगा के लाए? हाँ। झूठ तो ना कहती हो? गोड़ हाथ जोड़त रही हाँ। कि भैया हमें छोड़ दो, छोड़ दियो। हाँ। पूछबो किहन तो कहिन, "अरे तू अपन काम देखो, हमरे में न बाझो।" ये इतना हरामी निकल गवा? हाँ। हे बाबूलाल भैया। का? हमें तो तोहरे दुई के दोनों भाई छिनरा देखात हो। देखो, उल्टा सीधा बात ना कहो। काहे ना करी? फालतू बात करत हो। अपना भाईवा के हम शादी करबे तो कहीं कवन करम करत हैं? अरे भाई, अब हम जाए के मिलत देखत तब तो बताए पाइब कौन करम करत है, के हुआ, कहाँ से आवा है। देखते ना हो जाए कौन करम किहिन ही। फालतू दिमाग ना खराब करो, आपन आपन पंचायत देखो, हमार पंचायत ना देखे लागा करो, ठीक है? चलो दादा, हाँ, ये बतावे आन ना वैसा है ये है। ई साला हमें गाँव इलाका में सुख से जिए ना दी। अब घास काटब ना, पहले इनसे हम मिली तब बताई। ओए, कहाँ चल दी? का भैया? कहाँ चल दी? जात रहन बजारे। अब का के हो? कहाँ का के हमें? कहाँ का के हो? हाँ। अनजान न बनो ना, एक तमाचा मारब, जोरते चश्मा निकर अंते जाई, आँख बहरे निकर डांस करी। भुनका परा से तब का चश्मा मरबो गिर जाई। कौन करम केस रे? कौन कर्म किहिस? कौन हो? वो कौन हो? के का कहा तू? कौने बिटिया के लेके आइस? कौने बिटिया के ले? अच्छा। हम मार देब। अब भाई कुछ ना कहा, कुछ ना कहा भैया, तुम कुछ ना कही, मने इलाका भरे में हुआ। चुप रहो, चुप रहो, चुप, कुछ कहबे ना करो, शांत रहो। मतलब हम चूतिया हन? हम बताए, तू परेशान न हो, तू शांत रहो भाई, बस। गँउवा में भात जाओ, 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 घास काटो, जाओ, जाओ, आपन काम करो भैया, ना परेशान करो, हाथ जोड़ी थे, तू शांत रहो, सब हम बताई दे, पूरा सच्चाई जौन है, जाओ। घास काट के हम लेके आए थे, और हर एक बात अगर ना बतायो, हम पूरा सच्चाई बताई दे, तू हाँ, तो परेशान यह ना हो। हसीवा देखा तो यह ऐसा मुँह हम सोझे हूर देब हम। जाओ। हाँ, जितने कुल बोल के गए हैं गँउवा वाले ना, उतने हमारे पोर्शन का। गँउवा के बोल के गा? अब का बताई के बोल के गवा? तो बताओ तो हमें नउवा तो बताओ। मंथरा काकी। हाँ। ओकरे बाद में यहाँ पिपहिर के दुलहिन, ये सब कह के गए हैं, तोहार भइवा जबरदस्ती कौनो बिटिया के भगाए लावा। तू एक काम करो, तू जाओ, तू जाओ घास काटो, ओकरे बाद में उनसे सबसे हम निपट लियब। निपट ना लियब, उखमज ना किहो फालतू, पहले हमें का बताए दियो, ओकरे बाद कुछ किहो, ठीक है? हम घास काट के लेके आए थे, तू बाजार से लौट के आओ। तू जाओ भैया, तू परेशान ना हो। भड़का है, का करें भाई, सच्चाई जनते ना है कि का बात है, जब जान जइहें तो कुछ ना कहिहें। लियो, और पानी पी लियो। कहन हन ना लइका, पनिया पिए रहे ना, खाई गए रहे। अच्छा। हाँ। तब ठीक है। बहुत दिन के बाद खायन है। हाँ। पेटवा ऐसे धीरे धीरे दर्द करे लाग। अब वो काहे, मतलब ज्यादा दिन हुई के खाना नाय खाए रही हूँ, तो दर्द तो करबे करी। हाँ। कही थे कि अब अपने आप के यहाँ सुरक्षित महसूस करत हो? हाँ। अब दिक्कत ना है ना तुमका? नहीं, दिक्कत ना है। कहत रहे हैं कि हम ये स्वस्थ लड़का ना आए हैं, बहुत ठीक लड़का है। कही अच्छा थे, लागत है। कही थे कि अब अपने बारे में यह सब बात बताए डारो कि काहे तुम मरे जात रही हो। ठीक है, अब हमार सच्चाई सुनो तो। हाँ, बताओ। हमरे महतारी बाप की एक बिटिया रही, हम ही खाली। हाँ। लड़के ना रही। अच्छा। तो हमार बप्पा जौन जर जमीन रहा, हाँ, अपने भाई के नाम लिख दिए। हाँ। बस हमार चाचा हमरे अम्मा के, हमरे बप्पा का मार डारे। ना, ना रो, ना रो, ना रो। देखो, जेके सहारा केउ नाहीं रहत है ना, उनके सहारा भगवान बनत है। अब भगवान हमें तुमका तोहार सहारा बनाए के भेज दीन, तू परेशान ना हो। उन्हीं का आदमी से मिलवाए दीनी भगवान तुमका। हमहू के मारे खातिर लपटिया नहीं। केकरे औकात है कि जे तुमका छुई दिए? तुमका के उंगली ऐसे लगाई दी ना तो उंगलिया काट लिया। हम सोचेन हम केहू के हाथे से ना मरब, खुदे मर जा। नाही, अब मरे गिरे वाला बात ना करो, मुंह बंद रखो। मरे गिरे वाला बात ना कियो हमरे सामने। अब ये कौन आदत हुए? बहुत दुख हुआ था, अम्मा पापा के बारे में सोचे थे तो। अम्मा पापा का देखो, महतारी बाप दोबारा ना ही जन्म लिया था, ना दोबारा मिला था केहू के यहाँ। ठीक, तू टेंशन ना लियो, तोहरे महतारी बाप के मौत के बदला हम जरूर लियब। देखो, हम तोहरे पर भरोसा बहुत करे, हमें भगायो ना कहूँ, चाहे जौन काम रहे, हाँ, तो हम करब, हाँ। घर के काम करब, बाहर के काम करब, लेकिन हमें भगायो ना, बस सहारा दियो। तुमका हम सहारा दिहन, तब्बे लेके आए हैं। अब हाथ ना जोड़ो हमरे सामने, अगर हाथ जोड़े के तो भगवान के सामने हाथ जोड़ो, जे सबके मालिक है, ठीक है? और रही बात तोहरे महतारी बाप के जौन जगह जमीन लिहा है तहार चाचा, ठीक है, वोका एक न एक दिन आजाद जरूर करवाए हम उनसे, चाहे ओका खरती केस लड़े के पड़े। तू ना जाओ, ना मार डरिए। के मार डारी? तू नहीं चाचा वाचा। इतना हम नाई डराई थे, तू परेशान न हो, जब समय आई जाई तब उनसे निपटा जाई, अब यही हिला के नाई निपटे जाई थे, ठीक है? ठीक है। हाँ, और तुमका खड़ा करब, कोर्ट तक हम चलब, तुमका खड़ा करब, और जौन वही सब जमीन लिहा है, वो जमीन तोहरे नाम करवाई। ठीक है। ठीक, तू टेंशन ना लियो, ये आपन घर समझो और इत्मीनान से रहो, और अपने दिमागी में यहाँ मरे गिरे वाला सवाल तनको लायो ना। ठीक है। हमरे एक जने भाई हैं और हम हैं, बस दुइये जने हैं। लेकिन एक काम, महतारी बाप ना है? महतारी बाप ना है, एक ठो भौजाई रही, तो भौजाई में यहाँ कुछ कमी रहा, भैया हमरे ओका छोड़ दिए। लेकिन एक बात कान खोल के सुन लियो। बताओ। नाजायज कहूँ यहाँ रोहर घूमे टहरे ना जाए। कहूँ ना जाबे, हम कहूँ ना जाब। अब हम अपने भैया के यहाँ तोहरे बारे में यहाँ कुछ बताए ना आए हैं, उन्हें जब बताए दिया। डटिहैं ना? अब डटिहैं ना आए, लेकिन तो असलियत जब ना ही जानत है तो कुछ ना कुछ तो कहबे करिहैं, वोका हम संभाल लेब, तो ओका खातिर ना टेंशन लियो। लेकिन जौन कहन है ओका दिमाग में धइ लियो। अब मरे गिरे वाला सवाल ना लाए अपने मन में। ठीक है। आए, हम जाए थे खेते ना, थोड़े काम है, अब्बे आई थे। ठीक है, जल्दी आयो। केउ बलाई वलाई तो बाहर ना निकरे करे। ठीक है। हाँ। बहुत अच्छा इंसान है। अब लागत हमार जिंदगी संवर जाई। काहे? बैठो बहिनी, आप कहो। ठीक, अपने बताओ। ठीक है हमरो। कुछ जान पाए? ना, कुछ नहीं जान पाए। बताओ। अरे, हमहू तो नहीं जानित है। अरे, गयो नहीं रह दिया, तो देखो नहीं जब से। हम देखबे नहीं किया ना, तोरे साथ हो गया ना, तो बाबरा लोग कहे रहे। हाँ। जाओ, बाकी हम तो देखे ना, हम तो देखबे नहीं किए। ये बहिनी कवारी बिटिया है, सदियम नहीं भा, भगाए के लावा है। हाँ, तो घर ही ना राखत है, बहरे निकरते नहीं, तब का केहू देखी? बहरे निकरिहे तो देख ना लेबो। तब का हो? का हो? नहीं, यही सब करत। का होत है? बाहर चलो, बाहर चलो। का हुआ? बैठो। का हुआ? काकी? का हुआ? का हमरे भैया से कही हुए? का कहने, ठीक है तो कहन है। का ठीक है कही हुए? और तो का कही हुए हमरे भैया से? का कहन भैया, वही दिना देखे ना, वही कहन। तो वही दिना देखियो रहा, तब काहे कहे गई हो? हम तोहरे घर के बारे में कुछ नाय कहे जाइत है, तू काहे कहे गई भाई? अब तुमसे पूछे ना भैया, तू बतइबे नहीं कि हम तू का पूछू रहा? कह दिया ना। का पूछू रहा? ये कहना खदेरो भैया, ये के हो? ई के हुए? जब तू आते करे निरहुआ से थोड़ा भाग के गई रहा, भैया फिर उ राख लीन, तो का तुम पूछे गए कि निरहुआ के हुए? ये है, इनका दिया खाओ। कहाँ के बात, कहाँ लई गयो गिराए? कहाँ के बात, कहाँ? जब ना जानी तोहरे बारे में यहाँ, तब बतावा करो परपंच। काकी, तू का? काहे के मरत हियो? हाँ। तहार लड़कवा कहूँ यही टोला मारा जाए, कहूँ वही टोला मारा जाए, ओका मार खात खात जब गुदिया होई का है पूरा दिया ओका, तब भेजो है परदेस भाग के का है? अच्छा, जाओ, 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 तोहरा आगे बात ना लागी। हमरे आगे तो बात ना लागी। आए हैं बड़ा बात जब करे। सही कही दियो मुँह पा, तब तो बात ना लागी। नीक किहा हो दादा। हम नीक काहे नहीं किहन? हम नीक तो किहा हन। कवार बिटिया के भगाए लाए हो, घर में बैठा के कहा था? के कहा था भगाए लाए हैं? हमरे देखा बा है। ज्यादा पंचायत ना करो काकी, नहीं हमसे बुरा के होई वही ना है, बस एका समझ लियो। ऐसे है, हाँ। कह दिया था, चल दी है, हम बात कही छाटे। जबरदस्ती वाला तो बतवाता नहीं है, ये कहा मरा थी जे 50 चूहा खाए के तब बिल्ली हज करे चली ही, बतावत ही। अच्छा, जाओ भैया, तो सुनाए हम बात करे तू तो हिलान नहीं किया कि तुम्हें कोई ना कहे, तू वैसे हो तो। हम साफ सुथरा हन, हमरे में कोनो गड़बड़ी ना है, ना कोनो कमी है। कमी है तोहरे सबके सोच में ही है। तोहरे भाइयों के तो मेहररुआ हम तोहरे सबका बात करे। का? तोहरे भाइयों के तो मेहररुआ भाग गई रही, आयो जन बतुआ। हमरे भाइयों के मेहररुआ भाग गई रही तो हमरे भाइयों के मेहररुआ गलत रही तो छोड़ दिया गया, कहाँ रहा? 6 महीना से ज्यादा कोनो मेहरारू ना रुकत ही, हाँ। इज्जतिया उज्जतिया कुछ ना है, इज्जतिया जाए पहले ना हमरे छोड़ दिया गया। बड़ा है, देख लियो काकी, हमरे घर के पंचायत ना करा करो, कान खोल के सुन लियो, हमरे घर के पंचायत ना करो, अपने अपने घर के पंचायत करा करो। कवन जरूरी? अच्छा, हाँ। जाओ, जाओ यहाँ से। नक्शा ना लगावा करो। जा भैया, दिमाग ना खराब करो। काहे के मरत ही ये सब? ठीक तो गलती के ऊपर से आए हैं, बकर बकर करत है, माटा लागत है, सही बतिया कहो तो। तो मिर्चा लागी। बहुत दिमाग खराब हो गया, कब्बे ना बैठा नहीं है, हमार करिहाव पिराइला, कब तक हम बहरे बैठा रही भाई, ये पता ही नहीं कहाँ गवा। वाह, आवत, वाह। ओए, यहाँ आओ। का भैया? हमार करिहाव पिराए लाग भैया। बुढ़ाई गयो आज से करिहाव पिराए लाग। बुढ़ाए ना आई गए। हाँ। 1.5 घंटा से बैठा हन हम, घर में ना आए हलन कि पता नहीं कैसो बिटिया, कैस का होए, अब उल्टा सीधा कुछ बझाए दे, हल जाए घर में तब। ई जबान ना कहो भैया, बहुत संस्कारी बिटिया ही। ओकरे बारे में यहाँ एक शब्द हम गलत ना सुन सकित है। एक बात बताई दी। हाँ। हम बड़ा हन तो हमार कहवा मानो भैया। कहवा तो हम मानते हैं, लेकिन जौन माने लायक रही तो नहीं भर मानब। देखो, दिलिये बड़ा भवा है, अकिलिया भाई इतना बड़ा है भाई, चक्कर में नाहीं पड़े हुए। ये ऐसे कह के बस कौनो न कौनो मान बझाए दे हैं, रुपया पैसा मांगी हैं, केस कह दे हैं, ओकरे बाद में कोर्ट कचहरी काटे के पड़ी। देखो भैया, कही थे छोड़ दे, तू पहले का बताइ दो कि वो के हो, कहाँ से तू लेके आयो भैया, और ले जाओ चुपाई मारू में छोड़ आओ। ओका मरे खरती छोड़ आई? मरे खरती? मरे खरती छोड़ आई नहीं, तू का चाहत हो? मरे के मतलब का है तोहार? तो सुन लो सच्चाई। हाँ। ओकरे महतारी बाप के यक्के बिटिया रही। हाँ। ठीक? हाँ। और उ बिटिया इहे हुए। ओकरे भाई नाई रही। उनके महतारी बाप जौन आपन जगह जमीन रहा, अपने भाई के यहाँ लिख गए रहा। ठीक? यानी वही बिटिया के चाचा का लिख गए रहा। और ओके चाचा, उनके महतारी और बाप दोनों जन का मार दीनी जान से। अच्छा। और एका मारे खरती खेदे रही तो कोनो मेर जान बचाए के भाग जाए रही। हाँ। और वही अपने नहरिया पच्छू वाले हाँ। कूद के जान दी जात रही खेतवा के लगा अपने। हाँ। तो एका हम बचाए के फिर घरे ले आए हैं। पूरा स्थिति हमें बताइस। अच्छा। हाँ, अनाथ ही भैया, ओकरे क्यों ना हाथ जोड़ी तो का भगायो ना, ना कुछ कहा जाए ओका। अरे ना। ओके मदद करो, ठीक है? अच्छा ठीक है, तू परेशान ना हो। अब हमें का पता रहा, जब हम ना जान रहे भाई, तब उल्टा सीधा सोचबे करबे। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है। ओका कह दियो अपन घर समझ के रहा है, बर्तन वर्तन बिंदास कह दियो, चाहे जवन छुए, ठीक है, डराए ना, और खाना पानी बनावे, अपनो खाए, हमरो खा। चार ठो जान लो आदमी वो आवत है, बैठ के खात है तो ना दिक्कत है, ठीक है। ओका कपड़ा लत्ता हर चीज दिया जाए, कह दियो अपन घर समझ के रहा। तो ओका हम कहेन ना, हाँ, कि भैया हमरे बहुत ठीक आदमी है, उन्हें समझाई दे तो कुछ ना कहिए तुमका, लेकिन वो डरान नहीं, तो एक बार जी अपना जाके मिल लियो उससे। अरे ठीक है, कौनो बात नहीं। हाँ ठीक है, ठीक, हम जाए। हाँ, जाके मिल लियो। हाँ भाई, उनके इहो डर खत्म हो जाए कि इनके भैया आई हैं तो पता ना काउ कहाँ है। ए बिटिया, ए, भागो ना, भागो ना, इधर आओ। डराओ ना, हम खदेरू भाई हूँ, ठीक है? अच्छा, तुम हो भैया? हाँ, तू डराओ ना, ठीक है ना? हरदम भाग भाग घर में जाओ। तू आपन घर जानो का और आराम से करो, खाओ और रहो, ठीक है? हमरे जौन खाब, जौन तू का खवाई। ठीक है। हाँ। हमें कुछ कहो ना भैया। अरे नाई कहबे तो अनाथ हन। हाँ, अनाथ रही, अब नाई हो, ठीक है? अब हमरे सब हन, तू बिंदास रहो, करो, खाओ, आपन घर समझो, एकदम बिंदास। हाँ, और कोई अगर गाँव मेहरारू हुई है, कुछ सिखाई है ना कुछ कही है, तो कोई बात पे तू ध्यान ना दियो, चाहे जौन कहा। ठीक। और कुछ कही है तो हमें बताओ, ठीक? हाँ, ठीक। हाँ, ठीक। खाना पानी हम कुल बनाए, खेतो काम कर लेते अरे हैं। ठीक है। हम पढ़े ओढ़े हई भैया। ठीक, कौनो बात ना है, कौनो कमी ना है हमरे में। अच्छा ठीक है, परेशान ना हो, ठीक है, और ना तुका अब डराए के जरूरत। ठीक। हमें सच्चाई पता चल गवा है, तू अपन आराम से करो खाओ, ठीक? ठीक। हाँ, ठीक। दोनों भाई बड़े नीक हैं। हे बिटिया हे, कहाँ रहत है बहिनी? कहाँ रहित है? कौने गाँव रहत हो? कब्बो नहीं देखा गा पहले तुहैं। ए, तुमसे कौन मतलब कि हम कहाँ रहित है, के होई, का नाम है, तुमसे कौनो मतलब ना। काहे ना आई है? जब नाई देखा गा है कब्बो तो पूछित है। तुमसे बतान तो रहा काकी कि हम देखेन ना बगियवा में। ये वह बिटिया होई का? हाँ। भागो बहिनी, खदेरू के यहाँ रहत ही? हाँ, रहित है। तो भाग के आई हो? का भा? अरे, वही कुल लड़के सही नाई है। दिमाग खराब ना करो, जाओ तोहरे लोग अपने रास्ते, ठीक है? उल्टा सीधा केहू के बारे में ना बोलो, ना जानो तो, ठीक है? ना ले पाई गई जवाब, अब चलो। चलो। कहाँ रहे हो? इधर बैठो। काहे रोवत हो? का भवा? तोहरे गाँव वाले बहुत उल्टा सीधा सोचत हैं हमरे तोहरे बारे में। मेरे गाँव वाले, तू कहाँ गई रहे का बताओ मैं? हम गए रहेन कंडा निकारे। तो तुका के कहा रहा कंडा निकारे के? यहाँ हमें बताई देती तो हम ना निकार के दे दी। हम सोचेन तोहरे लोग कामे पे हो तो हम जाए निकाल लाई, जानत रहेन कंडौरवा। के का कहत रहा? पता नहीं, तोहरे गाँव के दुई मेहरारू रही, एक ठो मोट मोट, मने दोनों मिली मोट मोट रही, गोरार गोरार। हाँ। हाँ। तो? तो कहती भाग के आए हुए तू, कहाँ से आए हुए? इल्जाम हम ना लाद पाए, हम ही लागे जाइत है। तू बैठो, तू बैठो, इल्जाम क्यों कुछ ना लगावत है? बहुत उल्टा सीधा सोच। जब कर ना आए तब डर कैसन? जब हम तुहका कुछ ना कही थे तब दूसर के कहे थोड़ी कुछ हो जात है। तू परेशान ना हो, हमें तोहरे ऊपर भरोसा है, तुमका हमरे ऊपर भरोसा है। बस भरोसा से पूरा दुनिया टिका है, ठीक है? और रही बात कहे वाला, तो हमें समझ में आए गई बात के कहा हुई। उन्हीं मंथरा काकी और वह पिपहरी दुल्हन, इन्हीं दुई जनी गांव भरे में पंचायत ज्यादा करत थी। पता नहीं कह रहा, हम नहीं जाए कुछ। देखो, ऐसा है, यही से तो हम तुका कहेन ना कि गांव से बाहर ना निकरो। जब पूरा मामला शांत हो जात और तुका न्याय दिलवाए दीत हम, तहार घर कुरिया खेत बारी वापस करवाए दीत, तो ऑटोमेटिक हम तुका तोहरे घरे छोड़ दीत और तोहरे चाचा और चाची के यहाँ जेल भेजवाए दीत। तब तू मनते ना आई हो, तू बात समझते ना आई हो, अपने मन के कह दिया थी भाई, जात कंडौरा माँ की कंडा निकारे। तब का करे, हमरे कुछ समझ में ना आया। आई समझ में, तू परेशान तनको ना हो, ठीक? आए? ये दुनिया में अनाथ का कौनो ना है। अनाथ के सहारा हम बने ना है, तू परेशान हो, अपने आप का अनाथ कहा छोड़ दियो, तू अनाथ ना आई हो, तोहरे परिवार होइगा, तू परिवारदार ही हो, परेशान ना हो तनको। तू जाओ, टेंशन फ्री होई के खाना बनाओ, खावा पिया जाई और दिमागी से वो सब बात निकाल दियो कि क्यों मिला रहा, उन्हें सब काम समझाई दियो, ठीक है? हाँ, जिंदगी में यहाँ तुका कुछ ना कहिए, तोहरे मुँहे ना लगी है, तू ऐसे जाबो तो ये सब खड़ी ना हुई है तोहरे बगली। ठीक। खाना वाना बन गया हो खदेरू? खाना कहाँ बन गया भैया? काहे, का हो गया? बनइबे नाहीं कीन खुशबू। ई का? रोवत ही। काहे रोवत ही? पिपिहरी के दुलहिन। हाँ। अब मंथरा काकी। हाँ। जानो कहूँ गई ना कंडा निकारे। हाँ। अब वो सब कहा थी कि भाग के आई है। ये सब दिमाग बहुत खराब कर दी ना। अब उल्टा सीधा यह मना कहा था कि गरियाई। गरियावे के ना है, हम जाए थे उन्हें दोनों जन का झपड़ियाए का आए भी लागे। तू ना जाओ। एक बार जी समझाई देना भैया, शुरू में समझाई देना। तू ना जाओ, ठीक है, लड़ाई झगड़ा करे ना जाओ, हम जाए थे चक्कर उन्हें सबका समझाए का आए। जाओ समझाए का, नहीं खून हमार खौले है, हम मार पीट देबे। नहीं यार, देखो, भरते होइए सीधे। मेहरारू हो, उनके मुँहे ना लागो। मैं सोचत ही कि कुल भाई करत खात हैं ठीक से, तो कुल के हम बझाए दी, कौनो मेर मिटाई। जाओ तो समझाई दियो। हाँ, और कह दो से खाना बनाओ, रोवे ना। देखियो बहिनी, शुरुआत के खदेरुआ जवानी बिटिया लाइके बैठाए है घर मा, और देखी दूना गाँव के बिटिया भागी जात ही। तो भाग जइहें, और देखी देखो, दूना बर्बाद। देखो नरदहा बिटिया भाग गए। हाँ, तो भाग जइहें, हाँ, का कहिए? ए काकी। का हो भैया? ई बताओ, तोहरे दोनों पटीदार के यहाँ और कोनो काम है? हाँ? कौन काम? तुहका दुनियादारी से का मतलब है भाई, के का करत है, का नाई करत है? तू कौन चीज उ निकारत है भाई राज? तो हमरे का कह दिन भैया? तू खुशबू का कही? कुछ तो नहीं कहन है। कुछ ना कही भाई? हाँ। उ गई घरा रोवत ही, कहती हमसे सबे पूछत हैं कि भाग के आयो है, के हो, कहाँ से आयो है, तुहसे का मतलब है भाई दुनियादारी भैया से? तो हमरे चिंता ना रहे, देखे हम नाई चिन्हे रहे। हाँ। तो पूछ बैठन कि बहनी कौने गाँव रहत हो? कौन जरूरी रहा तुहका पूछे? तो और उल्टा हमहिन सबका बोले ला, कहती तुम्हें कौन मतलब है? तो सही कहिस, कौन मतलब है तुम्हें? तो भैया हमरे कुछ कहबो तो नहीं किहन है। मने कहा तू कि भाग के आयो है। तब जना हाँ, जाने सुने में आवा रहा तब का ना जानी, तुहका जाने जरूरत है का? काहे नहीं भैया? सूप बोले, सूप बोले, चलनी का बोले, जेकरे 72 छेद है, तू ना भाग के गई रहा। तू ही कौन सा कहीं सही है? हाँ, हम काहे ना सही? हमार मेहरारू भाग हमार मेहरारू तोहरे निहायत रही, तोहरे निहायत 15 ठू मर्द राखे रही, तो छोड़ दी। ठीक है, तोहरे मर्दा निहायत ना है। ए, ज्यादा पिटर पिटर ना बोलो, तोरे दोनों भाई छिनरा हो, ठीक है? हाँ, तो हमरे दोनों भाई छिनरा, हम तोहरे मर्दा कौन ठीक है काकी? वह तो परदेस में दूसर राखे, तब तो ना घर आवत हैं। ऐसे जैसे कह दिया। एक बात बताए दी थे, जे ना जानो उनके सामने तोहरे सब आपन मुँह दिखाओ, और हमरे घरे पंचायत हो ना, हमरे घर के एको सदस्य अगर तोहरे पंचायत के हो तो तोहन के लिए ठीक ना हो। जवान बिटिया घर में बैठा है, देखी तो ना कुल गाँव के बिटिया भागत ही। गाँव के बिटिया भागत ही, बतावे पड़ी। हम जिम्मेदार हन गाँव, तू काहे भागी रह के देखी जा? तो कहे तन के तब नाय बताए दोनों भाई। तहार सबका देखी दूना नरदाहे बिटिया भाग गए। नरदाहे बिटिया गलत रही, नरदाहे बिटिया भाग गए। तू बहुत सही देखात हम ठीक है। ये क्या का देख के भागी ना, ये? हमार मन। हाँ, तो ऐसे हुक मान। ओहो। ठीक है, फालतू दिमाग ना खराब करो। शादीशुदा रहन, दारू शराब पियत रहा, तब छोड़ दिहन। तो अब का आयो है तो यहाँ अमृत पिए लागे? हम एक बात बताए दी थे, हमरे घर का पंचायत ना सुनी, ना एक्को जन का हम करम, एक्को जा भैया, लड़ाई ना लड़ा। बैठाए रहबो तो हम चाहे जमन करी, जमान बैठा रहे, बूढ़ पुरनिया बैठा रहे। भाई ना, जब पंचायत घरे आई बटुरी, दोनों भाई ना मारा गया, तब बैठो। जाओ तू बुलाए ला, पंचायत बुलाए ला। हाँ, जेका, बुलाए ला। हाँ, जेका लाओ उसको बुलाए ला, ठीक है? बुलाए ला। हाँ, लेकिन बात ना हो चाहिए, हमरे घर के बात अगर भवा, तो हम तोरन के ऊपर केस ठोक दे, बता दी। हाँ, बिटिया जी, हाँ। तो बात जरूर से होई। तू हो भाग जाओ, तू हो भाग जाओ। हम ना जरूरी है भाग जा, ई लायक है ये है। देखियो कैसे माटा लागत इनके कुल के। हो खदेरुआ, हो खदेरुआ, बहरे निकर तो, अपना निकर, वहू निकर, जेका घर में घुसाए बैठाए है। निकर बहरा, तोहर गोड़ तोड़ देब। का? ओक बहरे निकर, का करत हो तू? का करी थे? अभी डंडा वंडा कहाँ लेके आए? ई डंडा लायन है। भैया? आओ गाँव वाले, हुआँ खड़ा का करत हो, डेरात हो, मेहरारू है के नाई डेराइत है? या बाघ आई ही, बाघ, आओ गाँव वाले। ये कुल बाघ हो तो लील ले है, आओ चला अब। आओ, आओ, या इतना बड़ा चुप रहो ना, तोहरे ऐसा गुनाह में है, यह हूर दे बिटवा। चला है हिम्मत एको जन के, जे चला आयो, जेका मार दे, फिर गोड़वा ओड़वा टूट जाए जुड़ता, मुंह फाट जाए जुड़ता। चाचा, दीदी, चला ना, आओ, का डरात हो तोहरे गाँव में रह के? जेका, जेका लेके आए, हम सब एको जने पंचायत देखे लायक है, खुद का बहन बिटिया भाग गई ही। ऐसा है जैसे कर दी हो है। नहीं, का करे आयो तू, का करे? तुझसे हम कहना कि ना, हमरे द्वार का करे आयो? गाँव के माहौल खराब होत है कि नाही? अरे तू भाग जा तो हम का जिम्मेदार हन भाई। पंचायत होई तो होई आज। कत के पंचायत? पंचायत कत के पंचायत होई? तब का करे, का और बिटिया घर में बैठाया? बैठाया हन। तुमसे कवन दिक्कत? दिक्कत है हमें सबका, हमें दिक्कत है, गाँव वाले का सबका दिक्कत है। क्या का दिक्कत है? वादे मुंह बनाए खड़ा है, एक जने, एक्को जन के है हिम्मत के अच्छा, तू ना का डरा था? नहीं, नहीं, दुई चार जनी वहाँ भाग गए, दुई चार जने गए। ऐसे तो सबके बोलिए है। कान खोल के एक बात हमार सुन ले। हाँ। तुका कौन दिक्कत हो, कुंवार ही? यह दिक्कत है? हाँ, यह दिक्कत है, हाँ। हाँ, तो ऊ अबहीं तक रही तो रही। अब ऊ हमरे घर के पतुआ बनी। पतुआ बन गए? हाँ। शादी कइ दी हम। कइ दिया भाई, हाँ, जैसे हमार भाई कुंवार है, वो बिटियो कुंवार है। बुलाओ खदेरू, बुलाओ। का भैया? गुस्साई जा रहा है, तो ये सब ना करो। तू पहले भैया, तो अभी तार भाईवा उतना ही नीक रहा, तब का करे चुप्पे चुप्पे खेतों को ओरिया से लेके आओ, का खेतों चिल्लात रही, पकड़े लिहा और चिल्लात रही। एक बात कान खोल के सुन लियो काकी, जौन पिपीरी दुलहिन की बात करत ही तो पहले दिन हाँ, हाँ, देखे ना, रोवत रही, खेतवा पे लेके आवत रही चुप्पे चुप्पे। मोटरसाइकिल हमार पंचर होइ गया रहा, तब वैसे तिरपटा खेतवा मा के लेके आ रहे ना, और रोवत ना आए रही, थोड़े डरान नहीं, ठीक है? तो पूरा सच्चाई अब वो अपने मुँह से ना बताई, तू परेशान ना हो, अब तू जान लियो सच्चाई। होबो, धमकाए होबो। तू सच्चाई जान लेबो अब, ए खुशबू, हियाँ आओ, वो अब सच्चाई बताई, ठीक है? बहनी, का कहना है, तोरे सबके साथ जबरदस्ती कहन रहा? नाही, बहुत अच्छा इंसान है, हमरे साथ कुछ ना करे। बहनी, तू रोवे चिल्लात रही हूँ। तू आई है बतावे सबके दर्द पीरा। चुप रहा भैया, उन्हें अपने मुँह से बतावे दो, उधर खड़ा हुई जाओ तू। बहनी, कोई दिक्कत तो ना है कोनो? दिक्कत है, हमरे महतारी बाप ना है। ये सब दोनों जे भाई तंग त्रास तो नहीं करते तुम्हें? नाही, कुछ नहीं करत हैं, बढ़िया आदमी है। हमरे महतारी बाप ना है ना, हम अनाथ हन। हमरे महतारी बाप को मार डारा गई है। हाँ। हमरे चाचा मार डारी ना, हमहू मारे खत्ती हियरत रहे। तो बहनी, तो हम भाग आए हैं। साथे। हम जा रहे हैं आत्महत्या करे, तो ये हमें बचाए ली है। अच्छा, ठीक है, ठीक है, तब रही जाओ, कोनो दिक्कत ना है कोई का, हमें सब। मरे गिरे जात रही, इन्हें सहारा दे दिया गए। नहीं, जे ठीक है सहारा है, हमने सहारा दिया, ठीक बात होता है। खुशबू, ठीक है भैया, ओका। ये बताओ, तोहार इनसे शादी करी तो कोनो दिक्कत है? हाँ? अब रही तो भैया तोहरे खिया जौन मर्जी कहे जौन कही। ना, ऐसा ना है, तोहरे खुशी से होई। देखो भैया, अब बाद में यहाँ तो आपन फैसला सुनायो, सोच विचार लियो, कोनो हमें जल्दीबाजी ना आई है, ठीक है? खाली कलंक छोड़ावे खातिर जौन गाँव वाले कहा थे कि भगाए लाए हैं, भाग आई ही, ये कलंक छोड़ावे खातिर भैया हमारी फैसला लेनी, बस तू सोच विचार लियो, तब बाद में बतायो। जाओ घर में। जाओ। अगर हम जाओ घर में जाओ। पसंद करत हो तो कह लो, हमें कोनो इतराज तू घर में जाओ, सोच विचार लियो, तो बाद में बताओ, कोनो दिक्कत ना है। काकी अब कान खोल के सुन लियो, सच्चाई का रहा। हाँ भैया, ठीक है। हम नाहीं बतावा चाहत रहेन कि कवन ठीक है, जरूरी है। बेसहारा कहीं सहारा दियो, बहुत अच्छी बात है भैया। अब हमरो जाए थे, चलो चाचा चाची गाँव वाली, चलो, कोनो दिक्कत नहीं है। जाओ। जाओ, ले जाओ। ठीक है, चलो काका। जा भैया, मूड खराब कर दिहिन। मूड ना खराब कर दिन, देखो आज बतावा गए, चाहे 10 दिन बाद बतावा गए, ठीक है, सच्चाई तो बतवही परत। ठीक है, ठीक है, और का?